जौ तोहरी मम्मी हो करती झगड़वा, जौ तोहरी मम्मी हो करती झगड़वा, ओनहू का और भड़कौल्या बलम 100 नंबर बोलैबे, ओनहू का और भड़कौल्या बलम 100 नंबर बोलैबे। पातर के डंडा उठौबे मोटका, तुका नैहर पठौबे। मोटका, मोटका नहीं के गदहिया, हथिया के सुढ़ऊ, हियाँ बैठ के तू थरिया लइके पिया ले बैठिया हो, गौना ही गावत यहाँ हो। भाभी नहीं, कौआ ना बोला, मोटका लइके बैठ जाती थरिया लीले खातिर। तुमका कौनो और टहल बूती नाई ना, आय? हुआँ खेतन धान कुल परा रवाई जाता है। आ खड़ा कुल बाल कट कट अपने गिर जाए भुईं। ओका नाई कि जाए कटाए लावा सहादा वहादा। ललकी का बलाई लिया, दखिनाही का बलाई लिया, चटकिलिया का बलाई लिया, पुरबाही का बलाई लिया, उतराही का बलाई लिया, कुल का बलाई कि नाई जाके मोटका धान वान कटाई जा रहे। देखत ही मोटका ना, मौसम खराब है, हुआ तो जाता है। कब भगवान बस जाए, कुछ कहीं नाई जा सकत। रोज बूनी बानी गड्ढा टप लगाए रहत है। अहू जो करे बस जाइए, तो जितना धान गेहूं है, कुल सत्यानाश हो जाए। का मोटका का नाई जनाई पाता कि हाँ, टोला पड़ोस के गांव देश के मेहरारू का बटोर के जो ना है जाए धान वान कटाई डाले कुल आपन। देखत है निरहू रहू सब बोझा का बोझा सहादा काट काट लइके आवत है, गोरू बछरू खवावे खातिर होई जात बाटे और धान अलगे से कट जाता है। इतना भूसा रखा रहा है साड़ी में है, कुल भूसा ओराई गवा। मोटका को ना सुझाता है कि जाई जो ना है सहादा कटाए कटाए लाई जो ना है काट के पीट के अपन गोरू भैंस के खाए खातिर होई जाए चारा पानी। जाए के मोटका सहादा कटाए कटाए कुल धान लइके आवा, बताई देत हई। और पीट पाटी के और ओका फैला दे घामे वही दुआरे लीपी के गोबरे से और सुखवाई के पीट पछोरी के और जौन है ओसा ओसा के धरा बोरम भरी भरी। जौन एक थरिया भात लीला तू बैठी बैठी दोनों जूनी, तब लीलू मोटका ना बैठ के हियाँ एक थरिया दाल भात काढ़ी लिहे हई और बैठ के गौनई सूझी बन के मोटका नाव के। बुढ़ंचा नहीं तो बताओ बहिनी, एक आखर बताइस नाई बुढ़िया कि धान वान पाक है, हमें का पता, घरे में रही थे हम जाई थे रोज धान पिसान देखे पाक बा कि नाई पाक बा, तो हम काटे ना चली गए होई के लइके सबका। बुढ़ंचा के मुँहे एको दिन जो बनाई टूट कि जाए के सहादा पे कुल धान कटाई लावा। हाँ बहिनी, अब्बा कह दे सहादा काटे खातिर तो पूरा धान हमार कटी जाए। मोटका ना नहीं के सपना देखत यह सपना, तू का भाई सुनान ना है? सुनत ही है अम्मा, सहदवा पे कटावे का है ना कुल धनवा। जात है अम्मा, जात है। बस ये दुई कवर है, खाई ले झट सनी, और जाई सब कुल मिला के बलाई ले, ललकी का, दखिनाही का, और गोबराही का, पुरबाही का, सब का बलाई के जात है कटवावे। कदम बतौबे नाई के रहू अम्मा पहिलवा, नहीं तब तक हम तक कुल धनवा कटावे डारे होई त। आ मोटकना, हाँ, पाके से पहिले तू का बताई देई, जना कच्चे जाए कटा के धर आरा कुल धान, ना सकाई डरावा खेती। ये मोटकी के दिमागवा में बहिनी गोबर भराया है, गोबर। मोटका, लखा ना टुकुर टुकुर गोबर औला से मुंह फुलाए। जाए के जल्दी से धान कटाए के लेके आवा, अब मौसम खराब होता है। देखत हियो दो महाराज गजब तड़पता है। जात है बूढ़ा, का चोकर डांटती यहाँ। खाई कि ना खाई दुई कवर? धनवा कटाए के लावा मोटका, तो बैठ बैठ के लीलियो। ये धनवा जरूरी है कि पहले तू का लीलब जरूरी है? खनवा कहूँ भाग ना जाए, क्यों खाए ना डाले तहार संती खनवा। बताओ बहिनी, आफत कई डारे बा, आफत ही बुढ़िया। दुई कवर मजाल बा हम सुबेते बैठ के खाई ले खाब पानी। कुछ बहिनी, मुँह मा डारत जान ला कि आफत कई देत है। चाहे जहाँ रहे, पुट्ट सनी आए के पहुँच जाए, चुड़ैलियन की नाय। हाँ? खात पियत बहिनी वस ना पहुँची हैं, मुला खात पियत और सिक के पहुँच जाई हैं। भतार काटो नहीं तो। वो तो सोचन बहिनी लावा, दुई कौर पहिले खाए के पानी दाना पी ले आपन, वही आगे कौनो टार बूत करी। कई भतार काटी पंछा कई देत पंछा। अब हरियर मुँह कई के बड़बड़ात है ये मोटकी, आय? का बड़बड़ा बूढ़ा, जितनी नीक है उहे सबसे बतावत है। ना, धर दिया बुढ़ंचा खा पानी, अब खाए ले तू बैठ के। जा सही पहले धनवा कटाए के लेके आऊ, ना तू जिए न देबू हमका। हाँ, नाही तो। अब लागे फूंका पड़े जाए बहिनी, का बताई हम, ये जीव का हमरे किचाइन भय रहत है। ये बड़कई जीजी, चला हाली हाली धनवा काट लीन जाए, अबही तो औरो काम करे के है। आई चुपाई मारे रे लड़की, हाँ नाही तो। उतनी दूर से बहिनी चलते चलत हमार हालत खराब होई गए, और चली पहुँच तले में काटे जुट जाई। अच्छी बहिनी सोहताई होताई लेबे, तो वही लागे काटब। हाँ नाही तो। हे भौजी, अब्बे जो क्यों जाए के माई से लूखी ठोंक दे, तो माई बहुत ऐसे ही पड़ जाए। जा गुठला बहिनी, तुहूँ गजब बात कहीं करत हो। आखिर के बा हियाँ जौन जाए के लूखी ठोंक दे? क्यों हइये तो नाई ना, अपने तीन जनी तो हई। तो बड़की जीजी चटकिलिया के बलाई लिए हो तू, और उतराही के बलाई लिए हो तू, और सुरहुरपुर वाली के बलाई लिए हो तू, और दखिनाही के तो बलौबे नहीं कियो। सब जनी होती तो जल्दी कटाई जाते, अपने सब दू दू बोझ कटती, तब वो आधा खेत तो होइन जात है। अबहिनी भागा, हमरे मारे रिसिके लागी रही है। बूढ़ा जवन मेरे बिख बोले दिया थी। जैसे बैठन बहिनी, हम कहेन लावा दुई कवर दाल भात बहिनी खाए ली, तो वही लागे उठी कौनो टहल करी। जनबे करतू बहिनी, बिना खाए पिए हमार दिमाग नाय चलते। बोला तुरंते बहिनी बूढ़ा पहुँची गई और झाऊ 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 बहिनी करे लागी हमरे खोपड़ी पे। अब बहिनी कुल देहन फेंक, हम कहेन ले, अब हम जात है कटहिन। हाँ, नाही तो। अब और का बड़की जिज्जी, बूढ़ा लेकिन गजबी हैं। ई ना कहती लावा मनई मजदूर लगाई ले और जौन है काट के रिचले में कुल धई दिए। तो हाँ, के अपन आसान पाई गई, ना मजदूरी दिए के पड़े और ना कुछ चाह पानी दिए के पड़े, अपन फ्री फंड में अपन काट पीट के धई उठे। तबे और का, बूढ़ा हमरे कम होशियार हैं बहिनी, एक दाँव नाय बहिनी, जब्बे देखा तब्बे ये सब बहिनी जियरा कटकी रहत है बुढ़िया भतार काटी कि हम का बताई। अरे बड़की जिज्जी, धीरे धीरे बोला, नाहीं गुठला बहिनी जाके कहि देइहैं उनके माई कैसे कहत है। अरे गुठला कुछ ना कहिहैं, का कहिहैं गुठला, गुठला जानत ही उनके माई कौनी मेरे हैं बहिनी। हाँ भौजी, तोहरे सब ही डेरात न जा, अपने माई के हम अच्छे तरीके से जानित है। हमरे माई मुला कब्बो कब्बो ना बहुत नाजायज बतकही करत है उ।